अरे बिट्टी के मम्मी, हम कुछ कहत ही, सुनतू काहे नाहीं? हाँ, बोलता ना, सुनत ही। अरे बिट्टी के मम्मी, हम कहा इहे चाहत ही, अगर हम दूसरी शादी कर लेहे, एमे तोहार नुकसान खाली एक होए, फायदा अनेक होए, जौन तोहे देखात नाहीं बे। बेलनवा हम कहाँ धइ दिहे, ना मिलत है। बिट्टी, हे बिट्टी। देखा बिट्टी के मम्मी, हम कितना शालीनता से तोहरे लगे प्रस्ताव रखत ही और तू हमरे पर खिसियात हू। देखा बिट्टी के पापा, इस समय हमार दिमाग बहुत खराब बाटे, बकवास जिन किहे, बताइ देत ही। अरे बिट्टी के मम्मी, खाली एक दाईं तू फायदा सुन ले, अगर तोहे न पसंद आए, कौनो बात ही नहीं आई बे। अच्छा ठीक बा, बोला। देखा बिट्टी के मम्मी, एमे पहिले फायदा ई है, तोहे देर तक सोवे के आदत ही है, उ पहिले उठ के नाश्ता पानी बनाइ दे, तू आराम सोवत रहू। और सबसे बड़ा फायदा बिट्टी के मम्मी एमे ई बे, जब उ हमार हाथ गोड़ दबावत रहे, लगे तू बैठी रहबू, तोरो हाथ गोड़ दबवाइ देबे। अच्छा। और बिट्टी के मम्मी, सबसे ज्यादा एमे फायदा ई बे, तोहे गोरू बछरू देखे के परत है, जब उ आ जाए तो गोरू बछरू देखे, तू आराम से बैठ के दूध पीऊ। अच्छा, दूसरे शादी के कुछ नुकसान बाटे, तोहका हम बतावत है, अगर सही लागे तो कइ लीहे। हाँ, बतावा। अभी बदत है भाई, अभी बदत है। अगर कामे से लौटे के बाद तू ओकरे कमरा में पहले चला गया, तब तोहर धुलाई। और अगर गलती से तू ओकर तारीफ कर दिए, तब तोहर धुलाई। हैं? ये क्या हो गया? और अगर उ कहेस आवा हमरे काम में हाथ बटाइ ले और तू चला गया, तब तोहर धुलाई। बस बिट्टी के मम्मी, बस, हमें दूसर बियाह ना करे के, हमें दूसर बियाह कराई के ना, हमें कौनो फायदा ना गिनावे, दूसर बियाह कराई के ना आइबे। अब तो तू समझ गया होबा, धुलाई, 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 खाली धुलाई होए तोहार। नहीं बिट्टी के मम्मी, हम बियाह के नाम लेबे न करब, बियाह के नाम न लेब, हमें दूसर बियाह ना करे के, बस बिट्टी के मम्मी, बस। ए नाहीं, कइ ले, का भा, जा करे आवा। हाँ, जा।